केउ है ना का, एमे देखात ना मनइये, बुढ़ौना कान कहाँ चला गवा। केउ देखात नहीं, हमका कहे रहे 9 बजे आवे का। अब हम इतनी जून आए तबो नहीं केउ देखात है। का भाई, सुअर इतना गोर्रात है, लगत है बुढ़ौना सोवत है। सुनते नहीं हैं इनका हम। के आटे? के आ? कब से जगावत है? के आ भैया? कब से जगावत है, तोका सुनात ना है? के आटे बतावा? अरे देखबे, पहले चश्मा लगाओ, चश्मा। ले पहले चश्मा लगाओ, चश्मा। अरे सही लगावा। लगावा, नहीं लगावा। असल बात, अरे दुल्हन तू अब बैठे, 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 बैठे। अब कैसे चलू? तू 10 बजे, 9 बजे बोला रहा, हम इतने जून आए तो मार सोवत आ तो सोई मची है। अब का करी, असल बात रात में पिए रहे गांजा, ओकरे बाद यही बिना थोड़ा लेटा रहे, का बा बतावा? अच्छा, मतलब तू इन फोनवा करे रहे का हम? हम, हाँ। अच्छा, बहुत पहले चली आया। पहले चली आए ही? हाँ। इतना जून तो बताए रहे तो का हो? अच्छा, वो बतावा का हाल है घरे वाले के? घरे वाले सब बढ़िया बाटे, बस उहे जौन बतावत रहे फोनवा में। तो लड़कियाँ ठीक ठाक या नहीं? लड़कियाँ ठीक ही है, जैसे तोहार लड़कियों बा वैसे लड़कियों बा। तो लड़कवा हमारे तो एकदम नंबर 1 पे चलता है भाई, ट्रेंडिंग में है। हाँ। हाँ, लड़कियाँ पता नहीं घटिया है, सही है, कुछ अब पता नहीं। देखा भाई, हाँ। केहू जौना दाली में नून तो डाले नहीं रहत। हाँ। पहले ओकर देखा जाए। हाँ। देखा जावे तो तबे पता लागे। अच्छा। और हमका देखे में, हाँ, तो बहुत अच्छी बा। हाँ, हमार बेटौना के, अपने हमें बेटौना के ना देखे है ना, अभी नतीवा का। नाही, अबे तो ना देखे, एक दिन कबो देखे रहे, नहीं, उतना ध्यान नहीं है। चलब, उस लड़की देखत चलब आया, तो लड़की के घर खानदान कैसे है? लड़की ना, एकदम खानदान तो बहुत बढ़िया बा। हाँ। हाँ। अच्छा, तो कितना पढ़े लिखे है? बस वो जानता बीए करे है। अरे, बहुत कम पढ़े हैं। हमारे नाती कितना पढ़ा है, पता है? 8वीं टॉप करे है। अरे बाप रे। तो का जानती, मतलब अब देख ले, हमें गदेलवा के देख ले। तो अपना गदेलवा से पूछा। हाँ। तू तो जानबे ना बुढ़ाई में कि बीए ज्यादा होता कि 8वाँ ज्यादा होता। बीए पास करे यहाँ हुए, हाँ। हमार बेटा नतीवा 8वीं टॉप करे बा। हाँ, तो हम जानते हैं टॉप करे बाटे, हाँ, 8वाँ। रुका, हम बुला देते हैं। अबे देख के तो हम, अब वही अच्छे अच्छे लड़की फिदा हो जाते हैं मेरे नाती के ऊपर। चल ठीक है, बुलावा, देख ले। अरे नाती। ई लागन। ए नाती। नाती। कम सुनात का लागत है? नतीवा। हुलू लुलू। का बाबू, काहे बुलाया? अरे नाती, आई गया तू? हाँ। देख ला, ई नाती कैसे तैयार करे है। का भैया? पूरे साला जीरा का नाम है? हमार? हाँ। कौशिक नाम बा। कौशिक नाम बा? देख ले। जैसे, सुना दुल्हन, जैसे हम हैंडसम टैलेंटेड है, वैसे हमारे नाती हैंडसम टैलेंटेड है। आए, आए। ठीक है, गांव के जितना लड़की यहाँ, सब हमारे नाती के ऊपर फिदा रहत हैं। लेकिन बहिया में जेबा लगवाए बा का? तो ई सब न्यू फैशन है। वो डैमेज वाला है। तबे तो दिखाता है डैमेज वाला है, ऐसे लड़कियों दिखाता है डैमेज वाला। नई क्वालिटी है, नई क्वालिटी। जान ला, ई कपड़ा कहाँ से आप आयल खरीदे नाती के, अपने पता है? हाँ, जान ला, जितना साला क्यों ना मैं अपने नाती को उतना मजा आई थी। हाँ, तो बियाहवा करबे? अरे यार। देख ला, ऐसे हैंडसम टैलेंटेड है तो गदेलवा पसंद, नतियो में पसंद आए तो का? हाँ। हाँ, तो दुल्हनियो को पसंद आई जाई। दुल्हनिया जानता है? हाँ। तनिक इनसे और सुंदर यह है। बस, कब चाहे तू सुंदर रहे, तबे तो निक लागी। हाँ, पूछ ले, 8वाँ बड़ा होत कि बीए बड़ा होत है? दुल्हनिया कितना पढ़े भैया? 8वाँ टॉप करे ही। देख ले। और दुल्हनिया बीए करे बा। बस। यार, देख, हमसे पीछे हैं, फिर जा, पीछे हैं। चला फिर, चली फिर तैयार चली, हम चली लड़की उड़की देखी आई फिर सबकी। हाँ बाबू, जल्दी चला। चला, चला, तू है ना, चली है ना, अगुआ चला, चला, जल्दी। चला, तैयार। चला, तू जूता उता पहन ले, हम सबे मार ले। लेकिन जानो, तनी इज्जत से चला, उन सब बहुत इज्जत वाले हैं। फिर जूता पहन के ना चलब। पगलाया जिन, बता देते, जूता पहन ले। भिखारी से पूरा देखा था, माहौल बनवाए, चल बे चप्पल पहन के चला, हम सबे चप्पल में चला, चल बे। और तू तैयार वार हुई, जूता उता पहन के निकला, हम सबे खड़ा ही। चला, चला। चला अगुआ। आवा दुल्हन। चला। जान ले, देखा, साइकिलिया नहीं निकरवा, सही आए? आए, आए, सब सही है, तुहूँ सही है, साइकिल के तो है, बेटौना तो सही है। तो भाई, अपने बेटौना के बुलाओ, तो ये पे तोका बैठा ले, पीछे बेटौना के आगे बैठा ले। भाई, देखते मन खुश हो जाएंगे। हाँ, तो अब भाई, वहाँ चला, बेटवा के ससुरारी चलते ही ना, थोड़ा जमाए धमाए के चले के। और का? ठीक है, तो बुलाई। अरे नाती, आउ ब्या? कहाँ गया यार? लागत है काने बहिर है का? नाती? आवत अहिर बुढ़वा सारे का आदमी का चिल्लात रहत है, रुक। अरे आवत है नाती। आधा कान क बहिर है, का जाना ही। आ गया? कान क बहिर है, एक कान से। चला फिर बैठा। आवा। तो ना समझ बेइज्जती हो जाए। आवा। वो कहती सब घूम के लड़की देखे चला तई हैंडसम से चला। हाँ। बैठा। रुका, उतारे दे पहले। तू पीछे बैठ। नाही, बैठा तू। नहीं, आगे बैठा। चला ठीक, तू नाती बैठा, उनका बैठा लेते। अरे यार बाबू, बाबू की लुंगी तोरे फंसी जाती है, फाट न जाए। चला। आओ बैठा। कितनी देर लगावत है? तनिक देरी। तनिक देरी। बैठा। तू जिन बजावा, नहीं तो कमारू देब मैं। बैठा। पहुँच गए होई। हाँ, बैठा, बैठे जल्दी भाई, हुआ हूँ। अब आई के बुलानिया, बैठा जल्दी। ढकेल दे का? बैठा। चला। बैठा, अच्छा, बैठ गयो। आउ का? चली? ढकेल दी का पीछे ठेली का? नहीं, ठेला जिन। हाँ, हम कहना चला। अरे, ठेली। अब पागल सारे तबही लतियुबो कर तो को जिन दर्द नहीं बजावा था तू। चला, अबकी ना बजाओ। हमका लगा था। अरे बाप। तू पागल है। इतना कैसे मोटाई गया है? चल भाग ना भाई, तब अरे। चप्पल पीटे लागत चल। हमारे साइकिल की हवा खत्म होई गई। कान क्यों लगाओ करूँगा? चल ये साइकिल। कैसे चलावत है? कैसे चलाता बुढ़ौना सारे नहीं थे। जानू दुलहिन, हाँ। तैं से उतर जा, हुआँ मुड़ान है ना, हाँ। तो मुड़ान में दिक्कत होई। चल, चल। ऐसे बात खाए पिए तो मोट के भैंस भैया पता चला लगे गिराए उराए दे, तब पागल सारे बैठू नहीं तब वहीं लतियउबो करब तो का। चला। अरे भैया, चला। ई तो दूसरी जगह पा गया, ई बांदर है बैठ गया। चला। अरे मोरे माई हो। हे, हे, हे। काहे सारे बाबू मारता तू? ले, कैसे गिरा यहाँ? का करी यार, उ माई मोट भैंस रही यार, अगुआ हुआ उतरी, हमका पता नहीं कब उतरी साइकिल, धनक गए यार। धनक गए साइकिल। अहे मारब ससुर के नाती बुढ़वा राम, नहीं चलावे को चलावा, नहीं देखवारी करी जिन करे, हम बता देते हैं। अरे पतो लावे में ना हमरो शौकिया है तनिके, हमरो गोड़ हाथ में जाओ शौकिया है। अब गोड़ हाथ तोड़ा लेबे का घंटा में जल्दी है। का टूट के का तो है? बच गया ना भाई, पेल के गिराई नहीं रहा, उठावा चला साइकिल। चला। अरे बाप रे बाप, बेटवा हो, साइकिल पकड़, तई साइकिल खड़ी के हमको उठा लेता तो। तो का कहीं रुक जा, उठा देते, एकदम भगवान के लगे उठा देते तो का। सही खड़ी करा, उठावा। अरे मोरे मज्जर। कैसे है यार? अरे, उठावा। अरे, अरे राम। हाँ, आगे, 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 हैंडल पकड़ा। अगुआ कहाँ गए यार? दिखात नहीं। वाह, खड़ी है, चलत बताई। कहाँ गए अगुआ यार? गिर गया है कौन? हाँ? कैसे गिर गए? कहाँ गिर गए रहे? इसमें तो खेला करत रही। खेला नहीं है, उतर गयो, पता नहीं कब तो का कहीं उतरा, तो पता नहीं कब मैं उतर गयो, साइकिल आके मैं गिर गए। ऐसे चलाओ साइकिल? हाँ, बतावा यार, इतना चमड़ा बच्ची हड्डी में ठोई है, आज पहुँचे का 2 बजे। जल्दी चला भाई। ऐसे नहीं कहूँ। कहाँ बैठत या पहले यही सब तोरे सारे गिरे हैं हम। हम का गिरा है का बतावा ये और भैया बियाह गवन तो हमका लागत है ना कहीं। नहीं चला। चला, चला, पैदल चला। एक ये से चला, चला। गई है घर आया दुल्हन? हाँ, हाँ भैया, ये घर है बूढ़ो। अरे बाबू, चश्मा लगावत लगावत हमार आँख पिराइला। तब तो तोके देखाबो ना करे। अरे दिखाता है। हाँ, घरा बना ठीक है ना बेटवा, देख। का देखत ये खमू देख दू। ठीक ठाक तो लागत है। हाँ, तो चला फिर, अरे के उसमें ताला मारा है। ओ, भैया तो का ऐसी। बुढ़ऊ, हाँ। ये कह रहा कि घर तेरे दिखा जाई। अरे लड़की देखे आई ना। लड़की देखे आया तो हम तो कहे घरे चला दिखा जाई। घर दिखाए आया? और का? अरे भैया, हम लड़की देखे आए। काहे मारता है रे? पगले या का बुढ़ऊ? हाँ। अब बिना फालतू के घर में लिया आया हमका। एक बार बताओ, किधर में लिया आए? लड़की देखे, हम घर देखे आए, लड़की देखे आए? हम तो तोका ये कहे, चला पहले घर देखी आवा। हाँ, तो इनका किसे में लिया? जब लड़की देखा ही नहीं रहा, तो इनका काहे लिया आया? हाँ, तो वह पूछा था, का चिल्लात रहा कि चला जल्दी, जल्दी। यार, ये नहीं तो कहीं नहीं, अगुआ कहीं कि चला, घर देख ला, सब चीज देख ला। हाँ, तो घरे देखे भी नहीं बोला, तो हमका का लिया आया यहाँ? लड़की बुलावा। भैया, ताला लागा, तोका बता रहा, रहती हुआँ। कहाँ? अमेरिका में रहती हो, 6 महीने बाद आई। अरे लड़की से बतिया करवाए देना। लड़की से तू बात करबे? अरे मतलब हमरे बेटौना से। बतिया त घरो कइ सकत है। नहीं, यही कह ले, यही सब बात हुई जे ना, कहता घरे आई, ले, लगावा फोन। फोनवा लगाओ जल्दी। लगाई? हाँ। रुक, लगावत है, नंबर मिला लेता। ए बाबू। हाँ। बहुत जोर मुत्ती लागी, तई मूत के आवत है? सारे घरे ना मूत पाया का? रुका, मूत के आवत। जल्दी जा। हाँ, हाँ, लगा, लगा। हेलो? हमका लाओ, हमका, हमका हेलो? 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 हाँ, के बोलत है? हम? हाँ। मनई बोलत ही। अच्छा, कहीं जिगाड़ू काहे बिना बोलत है? अरे, हम लड़के के बाप बोलत ही। तो लड़के के बाप बोलत है, हमसे का मतलब है? अच्छा, एक बात बताओ दुलहिन। हाँ। अबे हम तोरी घरे आए ही हम। हाँ, हाँ। लड़का तोहिन के देखे तो कहाँ बाटू तू? हम तो अमेरिका में बाटे अभी। अमेरिका में का करती है? अरे थोड़ा लैट्रिन में आ रही, लैट्रिन के लिए बताई। लैट्रिन करे? हाँ। अरे बाप रे, बहुत गंदी लड़की है काई। गंदी नहीं है अबे, ओका देखबे ना, बहुत अच्छी है। अच्छा, तो कितना पढ़ी हो तुम? हम? हाँ। बीए ताई। बीए ताई पढ़ी बाटे। हाँ, हाँ, बीए बताए रहे ना तो। और कुछ पूछ ली? आए पूछ सकत है, चाहे हम पूछ लेते। हेलो। अच्छा, केहू से मतलब तोहार सेटिंग उटिंग तो नाहीं बाटे? हाँ, सेटिंग भरी पाँच जने से। अरे बाप रे, कहत है पाँच जने सेटिंग भया है। नहीं। सही में? अरे वैसे कहत होए। चला ठीक है, अरे सेटिंग तो मैं भया है, लेकिन अच्छा एक बात बतावा। हाँ। पाँच जने सेटिंग करे यहाँ, हाँ, हाँ। तो चुम्मा चाटी तो नाहीं करे यहाँ? दुई जने बस। दुई जने से? हाँ। दुई जने चुम्मा चाटी करे बस। नहीं, तो कैसे सुनाता है, दूसर कुछ बोलती है। यही बिना कहे तोरे ऊपर भरोसा तो। देख, अमेरिका वाला भाषा तो समझ में नहीं आवता है। अच्छा, बात बतावा, हाँ। तोरे बाबू का करत हिन? हाँ? हाँ। वो सफाई करने वाला। सफाई करनी, कौन सफाई? गू साफ करे वाला की? हाँ, हाँ, लैट्रिन में साफ करत हिन। कहूँ सरकारी नौकरी बात है, इसे, यहाँ गू सरकारी नहीं है, सरकारी नहीं है। अरे, लैट्रिन में साफ करे वाला मतलब तू समझता नहीं। अरे। सरकारी आवत है, वो नौकरी रहत है। अच्छा, चला ठीक है, तो अभी तोरे घरे हम आए ही, तो कब आवत या फिर? हाँ, हम अबे एक साल बाद अबे, 6 महीना लागे। हाँ, तो हम यहाँ आए ही लड़को का अपने लइके। कैसे, हमारे लड़को बहुत हैंडसम है, अब तोका देखिन ना आए ही हम। हाँ। कैसे तेरा बाटू तू? हाँ, तो जब अउबे तो देख ले। ऐसा है ना, तो फोन काट दे, बहुत बतला लेता है। चला ठीक है, आप फोटो भेज दो एक ही, हाँ? ठीक है, रखा, हाँ। ठीक है। बाबू। हाँ। चली, मूत गए। अरे यार, का बताई बेटवा। हाँ। लड़की अमेरिका में बाटे। अच्छा, अच्छा। हाँ, ये फोटो भेजी यार, देख ले तनी की। हटा, एका जल्दी हटा, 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 हटा। ये काम ना करबे कि तुहिन बियाह करे। रुका, हम देख ली। अरे बाप रे, ई आटे यार। हाँ। देखत या कैसे बाटे ये? अरे तो हम देखन नहीं, हम तो देखन नहीं। ये देखावत या लड़की। इतनी सुंदरता पे चौका एका जल्दी धरा, चला घरे अब। सुंदरता पे है। अब भाई हमारे कदे लग जिंदगी बर्बाद कर देतू तू। हाँ, तो अगुआ बनी है ना, कि थक सब न ऐसे कुछ मुँह बाव कई। दिखावत दिया। ऐसा है? हाँ। तोका जब ना पसंद ही है, हाँ। तो चला घरे। तू जा घरे, हम इतने दूरी काहे लिया है? घुमा गिर गए, गोड़ो हाथ टूट गया है। इनका अब किने साइकिल बैठा जिनका पैदल चला, ठीक है, चला, हम तो चली। जा तू पैदल, हम बहुत बोला थे, टिपे टिपे ना मार देबे, कल लाल हो जाए। चल दे। पैदल रहो, बस बता दी हम जा। भाई, मारो तो सही हो जाबे। मारो जी ना, जरूर है। बहुत आ है।